हम्मे केउ रोके नाहीं पाई। हाँ, चाहे हमार बड़की जीजी आई जाए, चाहे हमार छोटकी जीजी आई जाए। माने कि हमार ललका जीजी, हमार पिए से आज रोक लीहैं ना, वोनहीं लोग जनिहैं। आज हम पीबै, जतना मन कही वतना दारू पीबै, काहे कि जौन बीत परा है हमरा पर ओतना केहू बीती ना। तो वही जहर खाए के सूती जइहैं, सूती। हमार दिल हुए दिल की पत्थर हुए। एतना एतना सहे के बाद ये बहिना हम जिंदा हयन कैसे, हमरे तो कुछ समझ नहीं आवत है। वाह रे दुनिया, वाह रे दुनिया कै लोग। जतना हम झेले हैं, उतना केउ झेली ना, तो उनके एक चिम्मच पानी ना सरकी। खाना तो दूर की बात है, लेकिन हम उन्हन के साथ एक साल बितायन, ओके बाद ना हमार फायदा भा, ना हमरे जीजी लोगन के। हमार तो नुकसान होता आवती रहा, ऊपर से हमरे जीजी लोग ठगाई गई, ठगाई। कैसन कैसन जीव जंतु भगवान बनाई दिहा है दादा। आज हम दारू पी पी के मरब, आज हम सुसाइड करब, लेकिन दारू पी के। यतना हम दारू पी लेब, यतना हम शराब पी लेब कि हमारी किडनी फेल होइ जा, फेल। हाँ नहीं तो, लेकिन मरे से पहिले हम मारि के मानब, जे जे हमें परेशान किहे बाटे। हे दखिनाही, हे दखिनाही, रुक तो, रुक रे, हदिया तो जीजी तोर खाती का लेके आ बाटी, हाई देख रे, देखते काहे नहीं ते? या जीजी, हम दारू पिए हनी, लेकिन एकर मतलब ई तो नाई है ना कि हम बेवड़ी हयनी। जीजी हो, दारू हम पिए हनी, लेकिन दिमगवा हमारी काम करती है। हमें पकड़े के बहाना तू बोलावती हो, ताकि पकड़ लियो, आ बोतलिया हमरे हथवा छोड़ लियो। लेकिन जीजी, हम तोहरे हाथे आइब नाई, चाहे जवन तू तिकड़म बिकड़म आजमाई लियो। भतारी, बाप रे बाप, गरिया नाई एका दई सकी थी, एका गरिया नाई दई सकी थी, एतना एतना झलाई ढारिस हम्मै। कब से दौड़ावती है नंगे गोड़े। या माई, माई, हमारे गोड़वा खुनाई जाई तब तू हमरे हाथे आईबू। या जीजी, गरियाई ला गरिया, दहिजरक पूत कौनी करम का बाटा, गरियाई ला। गरियाई ला, चाहे भतारे गारी दे दे, चाहे जवन, बस हमरे बेटवा का छोड़ी के। लेकिन हाँ जीजी, हमारी पीछा करब बंद कई दिया, बंद। नहीं तो याद ही रखियो, यह बंटी बबली तुहू का हम पियाई देबै, घुटाई देबै, घूटे घूटे। ये दुनिया, ये महफिल मेरे काम की नहीं, किसी काम की नहीं। आज दारू पी पी जतना हमरे मन मा बोझ बाटे दिल पे, हमरे दुख दबाए बैठी हयन, कुल उभारब आज, कुल उभरि के आई बहरे। हमरे दुख के सैलाब मा सब डूब मरिहैं, डूब। या किनारे से सबके बुड़ाइती है, रुका तो। जब ई दखिनहा खून के आंसू रोवती रही तो सब जने मजा काटत रहे, मजा। लेकिन आज, आज सबका काल आ बाटे, आज दखिनहा दीहैं भर भर के सबके सजा। पता नहीं बहिनी लोग, भैया लोग, ई करबै का है। या दखिनही, अभी ना पियो, ना पियो, तोरे सेहत के लिए अच्छा नहीं बाटे, हानिकारक ही, हानिकारक ही। काहे ना हमार बतिया सुनती है? आ? जिज्जू नहीं बाटी हमरे पिछवा। अरे अब पिछवे रहती तो पिछवे रहती, मैं दौड़ी ना पौती हमरे केतना फास्ट। आई दारू पी के एतना फास्ट दौड़ती है बहिनी कि हम एका पकड़ी नहीं पाईती। हम तो मोबाइल वोबाइल में देखे हन, मूवी वूवी में, टीवी वूवी में, पिक्चरवा उच्चरवा में कि मनइवा जब दारू पी लेते हैं तो लड़खड़ाती हैं, लेकिन एतना फास्ट भागती है जैसा घोड़ा। या हमारे जीजी, हम दारू पिया हन पिया, लेकिन हमरे ऊपर असरिया नाई किहिस, सबसे ज्यादा असरिया ई दरुइया हमरे दिल पे किहे है। यही के नाते हम तुमसे दिल का बात करी थी जीजी। आज हम सैलाब लाइब दुखी का अपना घरी में, और यही बोरी बोरी घर भरे के ना मारन तक कही है। यही के नाते कही थी तू बड़की जीजी, बूढ़ा बुढ़ऊ दूरे रहो, दूरे, और हम केहू के नाई छोड़ब। हाथे लग जइहैं तो बूढ़ा के नाई छोड़ब, वनहु कम्मई नाई है। अच्छा ठीक है, ठीक है। हे आ, हे आ, एक चीज बताई तोका हम। वह तो हम कही कि हमार दखिनहा हमारी बात ना माने, तब है बवाली। हमार दखिनहा बहुत नीक है, तनी नीक है, तनी नीक है कि दारू के नशा में हमारी बात मान ली। मने आज हम तुम्हारी हाथ काट लेब जीजी, तू हमें बहुत भगायो, बहुत भगायो, तो हमरे साथे रेस लगावती रहियो। नहीं बाटे, भलाई का जमाना नहीं बाटे। अरे हमें छोड़ा, छोड़ा हमारा तो, अरे दादा हो दादा, नहीं छोड़े रे, नहीं छोड़े, इतना कस के तेने भोटे है, धई के दबाए है दतवा से। हे जीजी, पायु मजा पायु कि नाई? अगर और मजा लिया खुआई ना, तबे हमरे लगे आयो, नाई तो आयो ना जीजी, नाई तो फिर वैसा काटबी। हाँ, या माई, तू कुकुर के साले में पैदा भय रही का? हाँ, कुकुरन घतन तू हमें दांते काटे हूँ। आवा, आवा, तू हमरे हाथे लागा, ओके बाद हम तुम्हें बताई थी कि तहार ललका जीजी हूँ आई की है। एक बेरी लग जा हमरे हाथे में, हाथ गोड़ ना तहार बांध दिहन तब कही आओ। अरे बाप रे बाप, बड़ा जोर पिराती है। इतना कस के काट के भागी है, लेकिन तुहे का लागत है, काट लिहू दाँते तो तोहरे पीछे ना आइब? ललका ना होई, जिद पे अड़ी जाबई ना तो उ कई का मानब जवन करे चाहित है हम। क्या है हो? क्या है? यह देखा, यह देखा, हमार दखिनैया भौजैया परेशान करे ही हम्मे। इतना परेशान किया ही कि चिघरती है यह हमरे कपारे पे आई कर। यानी का हम घारी काटे हैं यानी? अरे हमार दादा, दादा, एक तो बरवा कुल झरत है, ऊपर से ही उखारती है दादा, ई कब नहीं आई बचावे, कब नहीं आई? तुम्हें का लगा रहा, का लगा रहा बसंती? तू अपने भौजी लोगन के साथ दियबू, जवन नई कनौल लगे आए रही, त का दखिनहा के थाह नहीं लागी? ये भौजी, भौजी ह तू त दरुइये पिए की चाही, त दारू पियब ना, मारत काहे ही तू हम्मे, हाँ? बेवड़ी नियो, नसियड़ी कहूँ के, बेवड़ी नियो हम्मे मारती हो तू। कही त हमार बरवा एक बेरी छोड़ के त देखा, अब्बई देखा, हम तुहे लपटियाई दी दू चारी घा पक्का। हम कहे बाटे ना बसंता बहिनी कि हम वन्हा वन्हा मारब जे जे हमारी घर उजाड़े हैं, तो मामा माई के एक ठो तू हुआ, चंपा कलू का धोई बाई, आ सबसे बड़ा पापी तुम्हारी भाई है, वो नहीं तो हम बक्सा भी नहीं। तोहरे बात तोहरे भाई का वसरी है। देखा अँखिया फार फार देखा, लेकिन ओके पहला तुहन लूल लंगड़ बनाई दिया बाई। हम ना उजाड़े हन भौजी, तुहा गलतफहमी भा बाटे। हम ना उजाड़े हन, हमें छोड़ दिया, हम बताई था के उजाड़े, हमें छोड़ दिया। सबसे बड़ी गुनहगार तोहरे घर उजाड़े में जानती हो क्या है? तोहारी जवनी सास ही है, वही हुए। अगर वह वही लगते अपने बेटवा का सही संस्कार दिया हुअती, त काहे तोहारी मर्द दूसर बियाह करती? तोहरे सौतनी घरे आई काहे कि तोहारी मर्द कुल की, तो अपने मर्द का जाए का मारो, अपने सास का मारो, नंदिया तू काहे मारती है बतावा? अरे हमार दादा, दादा, काहे नहीं कौनो आवत हो रे, काहे नहीं आवत है? हम मार डारी तब आई बाओ। आज तुहे हम मार डारबे, आज हम मार डारबे, कौन आई बचाई? तुहे मालूम बाटे हमरे अंदर में ताकत कैसे है? काहे कि हम खम्मा पिए बाटेन, खम्मा पौआ चढ़ाया है चार बोतली। आज तू का, तोहारी भाई का, तोहारी मर्द, तोहारी सास, तोहारी नंद, चाहे जे हमरे आगे आई जाई, हम सबका रौंद दिया पाए। हे हमारी माई है, मने देखा ही है। अबहिन यहाँ नौटंकी करत रही दारू पी पी के, अब आई हो हमरे बिटिया के झोटा उखारती हो, माई झोटा। ये अम्मा, अम्मा ये नीक के ते आई गई, चोकरती है, चोकरती है, दादा इतना कस के, कस के शेर नियन घतानी। अब बरवा उखारती है, इतना कस के चिल्लाती अम्मा कि कान फाटी जाए। अब कान से ज्यादा हमार मूड़ फाटती है, बरवा कुल उखारती है, उखारती। कहती है दूना चुरकी पकड़ के आज झलुआ झूला। आज हम तुहे नाई छोड़ब त नाई छोड़ब। रुकी जा, रुकी जा, तोहरे बाद वसरिया तोहरे भाई के बाटे। अबे देखाई है, देखाई है नौटंकी लीला। अब कौनो आई का फोटो वोटो खींच के यूट्यूब पे डाल दिया, फेसबुक पे डाल दे, इंस्टाग्राम पे डाल दे, त ये वायरल ना होई जाए। हैं? कौनी मेरी का या काम करती है दादा? दारू पी ली है, होश हवास में नाई है। होश में बाटन, फुल टू होश में बाटन ई सासू अम्मा। हम्मै ना सिखावा, होश के का कहथिन, हवास के का कहथिन। तोहरे लोग घर भर मिलके हमार जीवन बर्बाद किया, हमरे जिंदगी से ऊ खुशी छीन लिया, ऊ खुशी छीन लिया हो, जेका पावे खातिर दुनिया तरसती है। त आज तोहरे लोगन के हम लथिया लथिया न मारी त का करी, बताओ? अरे हमार दादा ह दादा, या पतोह रानी, पतोह रानी, तू होश मा नाई बाटी बिटिया, तू का करती हो दादा? होश मा आई जाओ तब मारियो, तब मरबू तब नीकव लागी, तोहरा मन का शांति मिली। नशा मारत हो, अब नशा उतरे के बाद भुलाई जाबू क्या का, क्या का धोए हयू। वाह बाबूजी वाह, तुहू कमाल करत हो नहीं। तू कहत हो मतलब अबहिनो मारत ही हम्मै, नशा उतरे के बाद मारे। ये बाबूजी, तू बाप होते रहो दादा, बाप की कसाई। अरे हम तो अपने पतोहिया के शांत करी थी है, लेकिन वकर ई प्रचंड रूप देख कहीं ना हम हैरान ही बाटेन कि नाई रे मटकी पतोहिया। अरे बाबूजी, कहा ना हाली। ए बसंता, बसंता, तनी भर पिट जा, पिट जा, अब हमार दखिनैया, वो भर फुल होई, अपने आप बेहोश होई के गिरी जाई। पिट जा बहिनी, पिट जाओ। हाई देखा जैसा प्रसाद हुआ लिया, कहती आउ ले लो, आउ ले लो। या मटकनौ, आवा, आवा हमरे दरिया पे लेट जाओ, आवा मटकनौ। भतारी काटौ नहीं त, जे तोहरे ऊपर मरवा परत तभी जाना। नंदियन के मारी, मारी, मार तोहरे लोग आपन करेजा गदगद करती हो। बड़ा जोरी काटे ही भफा दिया बहिनो हथवा। इतना जोर पिरात या कि का बताई। ए ललकी पतोहिया, ललकी पतोहिया रे, देख ये गुगटाई का करती है, देख। काहे नहीं एका पकड़ते रे? ये सासू अम्मा, अब हम का बताई, पकड़े चलन बस हम्मे निबोटल ही थई का। जतना करे मुँह में दाँत या कुल हमरे हाथ में गड़ाई दी है, आ कुल निशान परी, जतना जोर पिरात। भौजी, का रोके का, त तोहरो लगनी का बंटी बबली पिए का परी। पी लिया भौजी, पी लिया, शीतल जाला हुआई। पिया के बाद हमें पता चलत है दुनिया कितनी खूबसूरत ही है। पिया से पहिले त हम अपने जिंदगी संग आई गए रहन, सझियारी पटीदारी हर बतिया में होती रहा, लेकिन पिया के बाद ही लागत है कि ऐसन शांति है हमरे मन के, ऐसन शांति है कि अब बताई त हम बताई का। या जीजी, जीजी, हाँ, तू हमें छोड़बू या हम तुम्हें ढकेली जीजी? काहे कि जीजी, तू हमें पकड़ी ही कि ना तो हम बसंतिया के मारी नाहीं पाई थी। जीजी, जब तक एका मारब नाहीं, तब तक हमरे अंदर का गुस्सा शांति नाहीं होई। नहीं भौजी, एकर बात ही ना सुने। ई घुघुटा ही हमें मारे के बाद अभी पता नहीं क्या करवा सरी लगाई, अपने मुँह से कहिस है, बीरेंद्र भैया के मारब, एन्हे मारब, ओन्हे मारब। भौजी हो, छोड़े ना, छोड़े ना, एकरी त हाथ गोड़ी बान्हि के बैठाई दिया, बैठाई, भतारी काटी एतना मारी। ए मुनीराम का बिटिया, कही त बाटा गारी दिहा भर ना, दिहा भर ना गारी हमरे बिटिया का, हमरे पतोह का, नहीं तो फिर जान जा, चेचप लाते रख देब तोरे नटी पे, वही लगे टिया वही जाबू। तो भगवती माई समेट के लइका जाई, धरती में धसी जाओ, तुम मरी जाओ। वाह रे अम्मा वाह, ई घुघुटा ही हमें पीट पीट के मारत या, जोटा उखाड़ उखाड़ के मारत या, नाई एकरा बिलगात। आनर भाई हमार महतारी, हम एक ठो गारी का दई दिहन, पकड़ लिहिस उहे बात, ये उहे बात वट्टे रही है ये। काहे गरियावा, काहे गरियावा? हमार पतोहिया मरबो करी, गरियाइबो करी। काहे कि तोहरे लोग हकदारी हव, लेकिन हमार पतोहिया नीक है, नशा में गरियावत मारत है, नशा में। हाँ, वैसे न इतने प्यार से बोलती है कि दिल पिघल जाए। छोड़ दे, ये दखिनही छोड़ दे, ई छोड़ दे रे, तोरे कितना जांगर बल होई गा बाटे। हम्मे तो नाहीं लागत ना जांगर तोरे रहा। दारू पिए के बाद इतना शक्ति मिलत बाटे। 20 किलो अनाज नाहीं उठती है वैसा नहीं। अब ये से दिया खतना कस के पकड़े ही कि हमारे हिलावे नाहीं हिलती ही। भौजी नंबर वन, मेरी भौजी नंबर वन। का होई रे पतोहिया, आज का होई? आज बसंतिया पीट जाई अच्छा खूब कि हमार पतोहिया बेहोश होइ जाई, बेहोश। नाहीं पता बाबूजी, दारू पिए के बाद इतना गुस्सा मनइन के अंदर पहली बार देखे हैं। यानी दारू पिए के बाद गुस्सा थोड़ी नहीं आवत, ये नशा चढ़ती है, लेकिन एकरा गुस्सा चढ़ा है कपारी पे। आवा, आ उठी जा ललकनी, उठी जा। अरे हमार दादा, हमें नाहीं मालूम रहा तना ताकत होई गा हवा करे। अरे हमार जीजी, ताकत का तो पूछो ना, अब हमरे बस की बात ही नाहीं रही गवा का पकड़ब। अभी जा तोरे लोगनी का बसरी हुए, हम जा पकड़े तो अब की हम्मे मार दी। अबहिं त दाँते काटे रही, अब की पटक के भागी। एक बात याद ही रख्यो जीजी, दखिनहिया दारू पिए के बाद केहू का सगी नाहीं हुआ, केहू का नाहीं।